खुश नजर आवत है, अब बहुत मूंगफली उमफली धरे हो, का माजरा बा जिज्जी हो? अरे का बताई ललका, हमरे झिनकुआ के बप्पा हमसे बतुआ गए ना, एक एक बात कहिन गऊ जाने की, हमरे वो सोच सोच हँसी आवत बाटे। अरे खाओ ललका, देखना तोहरो से मूंगफलिया खाओ दादा। आ नाय जिज्जी, ऐसे नाय मजा आई खाए में, कुछ गौनई उनई गातू तो मजा आवत है। उ तो देखही में ललकी टमाटर बाटे, उ तो देखही में ललकी टमाटर बाटे, जवन लड़की कमरिया से पातर होली, ए जवन लड़की कमरिया से पातर होली। ओकरे गवा जिज्जी, ओकरे गवा नाई सुनाई। अरे नाई ललका, उहे शॉर्ट्स वीडियो देखत रहन ना, तो इहे इतना गाना शॉर्ट्स में सुनात है, तो इहे इतना हमरा याद आइगा, तो इहे गाई देहेन। लेकिन जिज्जी बहुत गजब गाई हो, लाजवाब गाना रहल है। आजकल लइकन के मनवा में सेट बड़ा है, आजकल लइकन के मनवा में सेट बड़ा है, दुगो लइकी, हाँ, दुगो लइकी पटावल टारगेट बड़े हो, दुगो लइकी पटावल टारगेट बाटे हो। एक ओपन तो एक प्राइवेट बड़े हो, एक ओपन तो एक प्राइवेट बड़े हो, दुगो लइकी पटावल टारगेट बड़े हो। जातानी राखी बाँधे, जातानी राखी बाँधे, 10 दिन अइबे अकेले खाना खइहा, केहू लग न जइहा, अकेले खाना खइहा। अरे हमार जिज्जी, आजकल के मर्दन के कौनो भरोसा नाई बा दादा। हम तो अपने मर्द के छोड़ के राखी ओखी बाँधे नाई जाब। हाँ, जाब तो संघरिये अचरा में बाँध के लेके जाब, और अचरा में बाँध के लेके जाब। हाँ, हम भैया अपने मर्द छोड़े वाली नाई है दादा। कौन जुग जमाना के ठिकाना बाटे, कब का होइ जाए। अरे जा देखनैया, तैं तो अपने मर्द के नाई छोड़ के जाबे, हम तो अपने दुल्हा के नाई छोड़ के जाब रे दादा, संगरी संगरी ले रहा। आय, ई मर्द और दुल्हा अलग अलग होथिन दा माई लोग। जा भगवान, काहे कहा तोरे सबके भगवान बनौले रहन रे दादा, इतना रच रच के। अच्छा, ये हमार जिज्जी कुल बात छोड़ा, और बताओ बड़कनू का का कहिने है फोनवा पे? यह ललका देखना है, तोहर बड़े जने कहिन है ना कि अबकी नया साल पे, अबकी नया साल पे आए तो तोहरे खातिर लहंगा लेके आए, हाँ, लहंगा लेके आए, आ चूड़ा लेके आए, बिंदी लेके आए, लिपस्टिक लेक्मे के लेके आए, और बार चोटी लेके आए, करधन लेके आए, राम जाने कहत हन तोहर पूरा सेटे लाए, हाँ, तो हमरे सब चला जाए, पहिन ओढ़ लिहू, आ चलब नया साल मनावे कौनो जगह ही। और राम जाने कहते ललकी देखनैया, ऐसे सुन सुन, सुन सुन, ओका हँसी खिखियाई अपने मने में, जोर से नाई हँसी राम जाने, लेकिन बड़ा हमार झिनकू के बप्पा नीक हन, कितना हमार ख्याल रखा लीन है। ओ एक दिन हमरे एक जर मनसेधू दिहन, वो तो कब्बो साटे समासा नाई पूछतिन कि ये ललकी या सलोनी के मम्मी तेरे बिंदी बाटे, बा लिपस्टिक बाटे, कब्बो गऊ जाना नाई पूछतिन। और जीजी, हम अपने कलुआ के बप्पा से कह दी तो कुछ लावे के राम जाने सिंगार के सामान, उनके खुनवा जर जाला। और जब उनके खुनवा जर जाला ना, तो हम धई के पी ली थे। हाँ, नाई तो कही थे जब सिंगार के सामान नाई लावे के रहा, तो का करे बियाहवा कइले दहिजरे के पूते, राम जाने खूब गरियाई थे। हाँ, का करी, हमार जरा कचा जदे हाथ में चूड़ी अक्का रहे, हैं? राम जाने कहत है जीजी, अगर नैहरे से ना हमार माई दादा दिया भाई भौजाई तो गऊ जाने हम बिना कपड़े के रही। हाँ, ये दहिजरे के पुतवा से हमार बियाह होइ गया, हमार नसीब फूट गया, नसीब। और रोज रोज आई पी के दारू, हैं, खूब गरियाई, खूब गरियाई, मारे के धमकी धमकान, दहिजरे के पूत जनो दिन मार देबा ना, वजन तोहर गोड़हड़ी छटकाई देब। हाँ, बहुत तोहर बर्दाश्त करत है ना, लेकिन अब नाई बर्दाश्त करब। अरे नाई ललका, देखना, हमरा ही मरद, हमरा ही मरद बहुत नीक मिला बाटे, जाने भगवान। अरे तो हम्मे ऐसे तैसे थोड़ी ना मिला है हमरा झिनकुआ के बप्पा। भगवान हम्मे बहुत अच्छा वर देन है, अच्छा वर देन। अरे रोज सोमवार के शंकर जी के पूजा करी, वह दिन भूखी रही। अब मंगलवार के हनुमान जी के पूजा करी, तब हमरा झिनकुआ के बप्पा मिलिन है, ठीक बाटे, ऐसे तैसे थोड़ी ना मिलिन है। इतना तपस्या करन है तब जाके हम्मे मेवा मिला बाटे। I love you हमारे झिनकू के बप्पा, I love you. हम तुमसे बहुत प्यार करत है, तू बम्बई हो ना, तब तब तुमसे बहुत प्यार करत है हमारे झिनकू के बप्पा, तोहार बहुत याद आवत है। बहुत प्यार करते हैं तुमसे सनम, बहुत प्यार करते हैं तुमसे सजन, कसम चाहे ले लो, कसम। बहुत प्यार करते हैं तुमको सजन, बहुत प्यार करते हैं तुमको बलम। अरे हमारे जिज्जी, तू जाने भगवान बड़कनू से बहुत प्यार करेलू, बहुत प्यार करेलू हमारे जिज्जी। बहुत गजब गाना गाए हो, हमरे सबके तो एकदम हरियाली आइ गई, हरियाली। तब का ललका देखना, मने इतना नीक भगवान हमार सजन देहेन, त अपने सजन के लिए गाना वाना गाई रे दादा, रे दादा तो बेकार है। अच्छा ठीक बाटे जीजी, अब तू अपने सजन बलम मनसेधू जवन मन कहे तेकरे खरते गाना गाओ, हमरे सब चलत है जीजी, जाई बरसनिया काट लाए, नाहीं त पड़ियवा काव खाई। हाँ हाँ ठीक बाटे ललका देखना, हमहू गाय बहन, जब तोरे सब नाहीं रहबो तो हम गाय में अब नाहीं मजा आई। हाँ अब चला वही अलग हमहू चलत है। तो भैया बाबू, हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शकों, हमार गाना हमरे मनसेधू वाला प्यार कैसा लाग? अच्छा लाग होई तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। ऐसे ही रोज मस्त मस्त आप सबके पास वीडियो लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।